का जनी पतोहिया घर में घुस के का करत है, अपनी महतारी से फोन का डिब्बा लिहे बतलात होई, और कौन काम है? आजकल की पतवाहें घर के कामन में कम मन लागत है। सबसे पहिले महतारी बाप का फोन सुबेरन लगाई दिया है, काम चाहे परा रहे। पतोहिया, पतोहिया रे, अरे आज चाह पानी आई कि नाई घर मा? ये हमारे बेटवा को यहाँ नहीं देखात है। वैसे कही कि अम्मा, जौन तुम कहियो, जौन हमार दुलहिन करी, पूरी सेवा करी, जस कहियो जस करी। सीधी साधी हमारी दुलहिन है। अरे हम तो यही से उबियाई गए न उबियाई। का अम्मा, कसे चिल्लात है? अरे बेटवा, तोहिन बता, चिल्लाई ना तो का करी? हैं? बतावा भला, 9 बजी रहा, अबे तोर दुलहिन चाह नाश्ता लइके दुआरे तक का निखर के नहीं आई। अरे बतलात होई लिहे फोन, हैं? कही त रहन कि अपनी दुलहिनी का फोन ना देवाई, फोन ना खरीदू। अब फोन दे दिया, दिन भर वहाँ ऑडियो वीडियो देखा करत, दिन भर वहाँ जौन है कि अपने महतारी से बतलावा करत है, हैं? ई घर का चुगली चबाई करा करत है। अब हमार बेटवा बताई। सुनतो है कि नहीं सुनतो है? आय? अम्मा का यहाँ चाह पानी पूछे से मतलब नहीं, दुआरे हमार महतारी बैठी भूखी पियासी। का है? आय? तुमका नहीं जान परत हमार महतारी दुआरे बैठी है, सुबेरे वही का चाह मिले के चाही? आय? अतनी देर कैसे होई गई? ए जी, का बताई, आज उठे में तनी का देर होई गई है। आज हमार जैसे सर्दी है, बुखार धरे रहा, मूड़ पिरात रहा, तो पहुड़ी रहे ना। अब उठे तब बनाए ना, माफ कर दियो, नहीं सुबेरे सुबेरे रोज टेम से बनाए दई था। देखे तो भैया, कई भी ते बहाना करत है। अरे लिहे फोन वहाँ, लिहे फोन का डिब्बा अपनी महतारी से चुगली चबाई करा करत, जब देखो जब फोने पे बतलाए में देर होई गई हुई है, तो बहाना करत कि मूड़ पिरात है। नहीं सासू अम्मा, सही में मूड़ पिरात हमारा। अम्मा से का बतलाइन? आई हाल चाल कहीं कहीं लई लई थई महतारी से अपनी, बाकी दिन भर नहीं बतलाई थे, घर के काम धंधा रहा थी, अपन जिम्मेदारी संभारी थे। देखे तो भैया, एक बात पर कतनी जबान लड़ाई रही। चलो ठीक है अम्मा, का पता सही मूड़े पिरात हुआ, का को जानत है आई। अरे बेटवा, तोहू अपनी मेहरिया के कहन चले लाग है का? यस बात नहीं नहीं अम्मा, अब मूड़ पिराई सकत इंसान वहाँ आए। चल अच्छा अम्मा, हम ड्यूटी जाई था। हमार आदमी हमार साथ दिया थी, बड़ा अच्छा लागत कि चलो कौनो बात नहीं, सासू अम्मा चिल्लाती हैं तो चिल्लाए दियो, लेकिन हमार आदमी हमारे साथ ही है। ए जी, रुकी जाओ, टिफिन पैक कर दई तो फिर जाओ, सब्जी पराठा बनाए लीना है। चलो जल्दी पैक कर दियो, चले हम जाई। बतावा भला, ये हमार बेटवा यही मेहरिया का काहे में चले लागत है कहियो कहियो। काव करी? आई हमरे मन का कौनो काम धंधा नहीं, बस वही घरहिन में घुसी रहत, घरहिन में घुसी रहत है। बस ई बासन मांज लई, बासन मांज के हमहू पाई छुट्टी, काम धंधा घर के होई नहीं गवा है। घर में चाहे जत्ता जे केहू चिल्लाए, चाहे सास चिल्लाए, चाहे ससुर चिल्लाए, बस ई मनसवा नीक मिल जाए तो समझो जिंदगी संवरी जात है। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कही के बोले, पापा कही के बोले, मम्मी कही के बोले, पापा कही के बोले। हाँ, बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कही के बोले, पापा कही के बोले। तोहरे भय से तोर दादी रिसियाए गई, दादी रिसियाए गई, दादा रिसियाए गए, दादी रिसियाए गई, दादा रिसियाए गए, दादी रिसियाए गई, दादा रिसियाए गए। जाके मनावा उनके तू लाल, दादी कही के बोले, दादा कही के बोले, दादी कही के बोले, दादा कही के बोले। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कही के बोले, पापा कही के बोले, मम्मी कही के बोले, पापा कही के बोले। पतोहिया, अरे का करत घर में घुसरी आई है त? हाँ, हाँ, सासू अम्मा आई थे। अब का जानी कौन काम परी गवा, खाना वाना तो दे आए न खाए लिहिनी। आई है जरा हियाँ। आई था सासू अम्मा, आई था। बैठे चैन नहीं न है कि भला सुबेरन से काम धंधा में लागी हन, सोचा कि चलो बासन भड़वा मांज के तिनी आराम कई लई सबेरन से। बताओ भला, एको मिनट का टेम नहीं मिलत जब से उठित कि बैठी जाई भला। देखे बुढ़ऊ, यही से कही तरहन पतोहिया कइहाँ शुरू से खोपड़ी पर ना चढ़ाओ। अब बताओ, अपनी मनमानी करे लागी, मनमानी। घर में घुसरी घुसरी दिन भर पता नहीं का करा करत है। अरे महतारी से बतलावा करत होई, आजकल की बिटिया ना, आजकल की पतवाहै जौनी है, बस महतारी न उनका बिगाड़े हैं, तब्बे ससुरे में बसर नहीं हुआ उनके। बस लिहे फोन का डिब्बा जुटी हुई अपने महतारी से चुगली चबाई करे में यहाँ। वही का फोन बेटवा से कह दिया छोना के धर लिए, हैं? तो बतलावे न करे, न रही बांस न बाजी बांसुरी। अरे ससुर आहे इतनी करिया के बुआला ना वैसे। बतावा भला, हमरे खेती पाती में, हमरे घर दुआर में यहाँ जी खाए रहे, हैं? मनमानी करे चली है, हैं? बतावा भला, 30-35 हजार का मोबियल लिहे, बताओ, हैं? का जरूरत इनका, कौन बिजनेस उल्टे जाती है? हमार बेटवा पगलाई जात है, इतना महंगा फोन जौन खरीद के दिहिसी। जुटू है अपने महतारी चुगली चबाई करे में यहाँ। आजकल की बिटिहनी जतनी है ना, सब महतारिन उनके घर बिगाड़े में लागी रहती हैं। अरे दिन भर अपने महतारी से बतलाई, अब महतारी वो यही के, हियाँ के एक एक बात पूछत होई, हियाँ के एक एक महल लियात होई। घर के काम धंधा में फिकिर नहीं कि सास ससुर दुआरे बैठ तो लातिनी के गोड़न में मालिश वालिश करी आई जाए, सेवा करी आई जाए। आए भैंसी पियासी चाहे बांधी नहीं हुई। अरे कहाँ गई रे पतोहिया, सुनत ही? का है सासू अम्मा, बासन मांजित रहेन भीतरे। बासन मांजत रही कि लिहे मोबियल का डिब्बा जुटी अपने महतारी चुगली चबाए में रही? अरे नहीं सासू अम्मा, ई का है कहा तू, हमका तो अम्मा से बात करे अपने घर से दुई रोज होई गई, अब हम बात नहीं कीना, रोज हम नहीं बात करी थे, घर में काम धंधा इतना रहत है। देख रे पतोहिया, तोइका हमरे घर मा रहइ क है, त सूधे से रहू। आ फोन फान इतना महंगा चलावे का जरूरत ही नहीं ना, ठीक है? हाँ, निकी तन से रहू, अपने महतारी का दिन भर फोन फान न लगाए रहा, अउरी पतोहन की नइया कि संझा सबेरे दुपहरी अपनी महतारिन का फोन फान लगाए के बस हियाँ का चुगली चबाई बतला, ठीक है? रहइ क तोइका ई घर मा हवइ। आ फालतू का यहाँ टेम न बर्बाद कर, इतना घर मा काम धंधा है, घर से छुट्टी पा, हैं? तो निकल के तब्बे तो खेते जइहे, वही घरहिन में घुसी रहत है, हैं? खेते मा यहाँ जाए, चनक साग वाग खोंटि ला जाए, निराए आई जाए। अरे बाबूजी, जाई त है निरावे बहिनी, दुई रोज पहिले त चना निराए के आएन है। और कौनो काम धंधा नहीं ना, चाहे भैंसी वैसी पियासिन बांधी हुए, चोकरती हुए, हैं, वही भीतरे में घुसी रहे। अरे लाई के सास ससुर दुआरे बैठी तेल मालिश नहीं कर सकत ही? अच्छा ठीक है सासू अम्मा, हम तेल लइके आई थे, मालिश कर दई थे। बस वही महतरीवा से अपनी जुटी रहत, वही झूठी बोलत कि हम दुई रोज से बातें नहीं करा है, हैं? तोर महतरीवा जस पट्टी पढ़ावत वही, जस करत है तोई। हे सासू अम्मा, हम कुछु नहीं बोली, तेका मतलब नहीं कि तुम सुनावत जाओ। अरे हमार महतारी से बताइत कि दुई रोज पहिले बात भई है, हम रोज खुदइ नहीं बात करी थई। और जब जब बात करी तो हमार महतारी यहाँ शिक्षा दिया थई कि अपन सास ससुर के सेवा करो। हाँ, सास ससुर पहिले, तुम्हार घर दुआर पहिले। जौन हाल चाल हुए, मेन मेन जरूरी जरूरी बात करके हमार महतारी खुदइ फोन रखवाए दिया थई। बार बार हमरे नैहरे पर न जावा करव। हाँ, हमार महतारी ये भी गलत शिक्षा नहीं दिया था। देख त बूढ़े कहीं भी जबान लड़ावत है, दुई बात कहि दीना तो। का रे पतोहिया, आय? अरे हमरे घर दुआर में रही रही, हमरे खाए रही, आय, हमरे जौन है कि पैसन पर चली रही, हमरे बुढ़िया से जबान लड़ावत है, आय? गलती होई गई बाबूजी, माफ कर दी हम। बना जबान लड़ौबे, हम कहीं कुछ कहते नहीं ना। बस सासू अम्मा महतारी का बार बार कहती रही, तौन हमरे गुस्से आई गए तीनी को। हमार महतारी हम रोज नहीं बात करी, सासू अम्मा हमार अकीन करव। हम फोन तो हम पता ही नहीं कहाँ धरा रहत, हम खुदइ नहीं हाथे में लइके चली थे। बासन मांज लई सासू अम्मा तो लाई तेल गरमाए के लगाए दे ग्वाड़न में यहाँ। देख लिया फिर मनमानी करत है, अब्बई कहाँ तेल लाए के लगाए दिया, अब बासन मांज के तब आई ग्वाड़न में तेल लगावे चुपराई आई। अच्छा ठीक है सासू अम्मा, लइके आई था। एक मिनट का मरजाल के हम बैठ जाई, जैसे आँखिन में खटकी था। अरे बियाह शादी करके लाए है तो यही घर में रहबे खाबे, कहूँ अंते जाबे। देखियो, कहे न तो लावे गई है तेल लगाई, नहीं तो कौनो सेवा करे से मतलब ही नहीं ना। थोड़ा टाइट करके रखा कर, शुरुए से कही थे। आवे दियो बेटवा कहिया शाम कहिया, वहू से कही थे। अबे 2 महीना पहिले न मइके गई है रहे, अब की एका मइके हम छोड़वाई दिया भाई। एका हर 2-2 महीना, 3-3 महीना पर मइके जाए, इतना खर्चा खराबा नहीं लागत है। का कहतू सासू अम्मा, कौनो कारज प्रोग्राम, इतना बड़ा हमार परिवार नैहर है, कहूँ न कहूँ कुछ न कुछ परई करत तो जाई था, इसे कहाँ हम जाते ही हैं ना। देख लिहा बुढ़िया, देख लिहा, देख लिहा, कहीं भी जबान लड़ावे चली आई है। ला गोड़ ला सासू अम्मा। अरे ए पतोहिया, जौन कहा करे तोहार सास, जौन करा करो, नैहरे थोड़े तोहार चली। तो बाबूजी हम कहाँ कहित कि नैहरे के चली? अरे बियाह शादी भवा, वही घर का जिम्मेदारी लिहे हैं हम, हम कहाँ कहित है? कितना काम धंधा सब कुछ तो करित है, काहे चिल्लात हो? देख लिया, कहीं भी जबान पर जबान लड़ाई रही, मन करत यह लात मारी उल्टी जाए वैसी। सासू अम्मा, ससुर जी, आप लोग चिल्लाओ ना, हम खुदे सब काम धंधा जिम्मेदारी से करी थे। आखिर हमार घर दुआर आए, ई घर के अकेले पतवा हैं, आए काहे का चिल्लात, हम खुदे जिम्मेदारी उठाए हैं। हे पतोहिया, संझा कहिया खिचड़ी डार दिस, वही बनी जाई। ज्यादा खर्चा खराबा ना करा कर, रोजे दाल, रोजे सब्जी चाहिए तोई का। ये तो महीना महीना भर दाल लाई थे, आई, आ सब खत्म हो जात है, तनी सही घर दाल लाई के धारी थे। अरे तो बाबूजी, वहू तो आखिर ई घर में खर्चा खराबा द्यात ही, आई कमात ही, जतना द्यात ही, खर्चा लगावत ही, ई भी तो काहे कहा था, आप खर्चा करत तो वहू तो खर्चा करत ही। देख लियो, कहीं भी तो बोले जाई रही जबान पर पटर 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 पटर, जबान पर लगाम ही नहीं ना। अब खर्चा करे तो का कौनो एहसान कर दिया? हमरे बनाए घर दुआर में रहत, हमरे खेती पाती के अनाज में यहाँ खाए कमाए रहे तुम पंचे, मान लियो साग सब्जी लई नहीं आवत तो कौन वहाँ गया कर दिया था? ये देखो आइगा वहाँ बेटवा, आज जल्दी कैसे ड्यूटी पर से आइगा रे? अरे बाबूजी, काम नहीं लाग है आज, प्राइवेट नौकरी आई, आ कहीं लागत है ड्यूटी, कहीं नहीं लागत है। या देखो, कही तो अगर हम ना घर का खर्चा चलाई, हमरे घर में अगर खेती पाती ना हुए, आए, इतना सब कुछ ना धरे उठाई रही, तो तुमका पंचन कहिया, आए, को खर्चा आखिर दिए? अब बाबूजी जाई तो है काम पहिया, नहीं लागत, कहीं लागत, कहीं नहीं लागत है। जवनी तना तोहार मेहरिया पटर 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 जबान लड़ावत है, आए, केहू बैठाए खवाई दई हसई? कहाँ जबान लड़ाई था बाबूजी, तोहिन पंचे बोलत हो, हम तो कुछ बोलते ही नहीं न, खाली तुम्हारी बात का हम जवाब दीना है। अब बार बार हमें नैहरे तक का तुम पंचे सुनाई डारत हो। हम नहीं अम्मा से बात करी, न बाबूजी से अपने, न भैया भौजी से, हम खुदे नहीं बात करी केहू से। वही पंचे बोलत कि दुइ दुइ महीना पर नैहरे जाती है, अरे कौनो कारज परोजन परत जाए परत ही है। एक तो सार काम धंधा नहीं लागत, ऊपर से घरे आओ तो घर मा अम्मा बाबूजी, हमरी मेहरियन मइहाँ, तीन मइहाँ कुट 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 चलई करत है। चैन से जिए नहीं दियात, न घर मा न बाहर। आज के बाद इसे नैहर जाए का नहीं तोही का, चाहे जितना कर्जे परोजन के नेवता पाती आवे तो का भवा, हैं? आखिर अत्ती दूर जात, हर्जा करत, खर्चा करत, गाड़ी का पेट्रोल लागत है, हैं? सर सामान, मिठाई सिठाई लेके जात, खर्चा खराबा नहीं लागत है? तब्बे तो इनका बेटवना का कमाई जान नहीं पारत है। जौन कमात हमात, जौन अपने ससुरारी को उड़ाई दिया था, अपने मेहरिया के पीछे उड़ाई दिया था। आज तक का, हैं, जब से बियाह भवा, इनका पैसा रुपया जाने नहीं हम। ठीक है बेटवा, सुने कि नहीं, कहूँ घुमाऊ उमाऊ के जरूरत नहीं, नहीं का नैहरे मइहाँ खर्चा खराबा लागत। तोहर काम धंधा रोज रोज लागत नहीं ना। तोहार बाबूजी कहाँ ले आखिर जौन है रुपया दियावत रहे, घर का खर्चा लगावत रहे। ठीक है अम्मा, अगर तुम पंचे कहा तब ना जाबे ससुरारी में, ना कर दिया तब कौनो बात नहीं ना। माहेर से आओ तो घर मा कुट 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 लाग रहा, तो कहूँ सलकुंती नहीं कि भला ठीक से जौन है कि घर मा आए के भला आराम कई लई। देख लियो, होइगा सियवा। हे जी, सुनती हो? अब का है, तुम कुछ बोले के रहिगा? कही तरह जल्दी आए गए तो तिनी चारा कटाई ले तू चले मशीनी में। अब हमका देखे से नहीं न कि यहू के पटाइती चढ़ी गए कि बाहर से आन तब चलो चारा कटाई चलाई। अरे नहीं काम धंधा लागवा आज तब आराम नहीं कर सकी थी। यही का हमरे बेटवा से काम करावे बिना चैन नहीं ना, हैं? कि हमार बेटवा जल्दी आएगा तब भला घर मा कुछ आराम कई लिए। ये नानी के ऊपर यही तो हमरे गुस्सा आवत, अकेले नहीं कर सकत काम धंधा, हमरे बेटवा का अढ़ावे का जरूरी है। अरे अम्मा बाबूजी तुम पंचे काहे चिल्लात हो, करे का हमका है, चल कटाई लई चले, अकेले मशीनी में काटे मइहाँ कहाँ जौन है ठिकात है, चल तोय लगाई दे चले, हम काटे लई चले। देख लिया हमार बेटवा वही तन के आ रहा है, मेहरिया का कहे मइहाँ चलत है। पता नहीं काहे अम्मा बाबूजी इतना परेशान हुआ थे। अरे ई घर के अकेले पतवा, अकेले बेटवा, अरे जौन जस चलत चलई दिए, नहीं काम धंधा ठीक से लागत है, तो इमा कौन इतना जरूरत ही बार बार आई के गए लइके हमरे बेटवा का चारा कटावई। वही तनका तोहार बेटवा है जौन ये कई बार का हमें सुनी लिया था, तोहारे बेटवा को गलती है। हमारी पंचन के मने नहीं सुनी सी, अ मेहरिया का सुनी लेगा। चलो काटी गवा चारा, जा तुम आराम कर लिया जाए। ऐसने सासू अम्मा ससुर जी नाराज हैं दुई जने कि हमरे बेटवा का लई गई चारा कटावई। तो थोड़ा कम बोला कर, जौन अम्मा बप्पा कहा करें, दुई बातें सुन लियावा करू। ए जी, हम कमई बोली थे, बिना गलती के सुनावा करत है, दिन भर बग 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 लगाए रहा थी, आ न त कौनो गलती न कुछु। अब बताओ भला, घर का काम हम न करी त कऊ बाहिर वाहिरी करे आई जात है मनई? सारा काम धंधा करी तब ना बग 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 लगाए रहा थी, करी तो हम काव करी? हमेशा सुनावा करत, हमरे न खेती पाती पर रहत, हमरे न खर्चा पर रहत ही। आई, आखिर तुमहू तो थोर बहुत कमात, खर्चा लगावत ही, घर में साग सब्जी लावत हो और अन्य खर्चा लगावत हो। आई, आखिर हमका बियाह शादी करके लाए तो ई सुनावे खातिन लायो है? आई, तो घर में ना रहबे, कहाँ का चली जाबे, तोहरे सबके साथे ना रहबे तो। देख, तो ऐसे कह दी ना कि ना बोला कर, आए बिना मतलब का यहाँ जौन कहा सुन लियावा कर। अरे कहाँ ले मनई ना सुने, एक दिन सुन ले, दुई दिन सुन ले, तीसरे दिन तो मनई बोलबई करी, इनके के तो रोजे के आदत आए। आई, इनका सबर नाम वाली चीज ही नहीं न कौनो। टेम पर खाना देई, टेम पर पानी देई, टेम पर पूरा काम धंधा करी, सेवा करी। अब्बे आजे का लगाई लियो, बासन छोड़ के गयन उनके तेल लोन लगावे, आई, सेवा करे, आई, बकबकाए का यहाँ मुँह नहीं पिरात, हाथ गोड़ पिरावा करत ही। जौन है कुट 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 करे का दई दियो दिन भर, वही के खातिर मुँह नहीं पिरात है। का करी फिर, कहाँ हम महतारी बाप का यहाँ कही? हैं, हम तो अच्छा दुई जन का बीच में फंसी जाए। घरे आओ तो तुहार सास पतवाहन के लड़ाई नहीं बंद हुआ था कहियो। जानी तो है कि तो पूरा काम धंधा करत है, सब कुछ करत है टेम पर, लेकिन हम काव कही, उनका तो हम कुछ कही नहीं सकी थे। हाँ तो ठीक है ना, उनका नहीं कह सकत तो हम इनका कहा। बताओ भला, सुबेरन से 5 बजे से उठी बैठी है ना, अब बताओ पतोहिया स्वाम जुटी है, नहीं सोचत कि सास उठी गई, तला हमहू उठी जाई, झाड़ू बहारू, चौका बासन करी, आ चाह पानी बनाए के दई दई। ना, जब तक 7 न बज जाई, वह अपने टेम पर उठी। आ हमार बुढ़ौना आज नहीं उठा है। अरे बुढ़ऊ, तुम कब्बे उठी गए हो? जही से तो उठी, जही से हमहू उठी गए ना, हम चले गए ना ख्यातन में यहाँ, हम तो जानिन गए ना जब तो उठी है। अब देख लिया पतोहिया कहिया, आई, हम 5 बजे से उठी पारी हन, का जानी से ना होई? आई, उठी नहीं सकत कि लाव सास कहिया चाह पानी बनाए के दई दई। उठी वह अपने टेम पर। तो घोराव ना उठाव, चाह आसी हो तो, आई कह दिया दुई कप चाह बनाई दिया। 7 बजे वह उठा थे। अब बतावा, इतना लेट फेट उठा था, महतारी से बतलाए में जुटी रहत होई राती भरी। पतवैया, ओ पतवैया! एके काने में जैसे ठेठी दिन रहत, एका एक घोरौआ घोराई सुनते ही नहीं ना। मन तो यही करत है, एक बाल्टी पानी उठाई और एके खोपाड़ पर दई मारी। आजकल की पतवाहे ना, ई जौन है, उठे नहीं उती सबेरवा। एक हमारे पंचन का जमाना रहा, तौन सबेरन 4 बजे उठी के चकिया जाँत चलाओ, पीसो, कूटो, ई सब होए लागत रहा। आजकल की पतवाहे राती भरी मोबियल मइहाँ ईडियो बीडियो देखिहैं, महतारिन से बतलइहैं, भौजाइन से बतलइहैं, त सबेरे उठे मइहाँ लेट होइन जइहैं। आइत है सासू अम्मा, तनिक अबहिन उठेन है। ए बात बता पतोहिया, इतनी लेट काहे उठत? तोइका नहीं जान परत, तोर सास ससुर 5 बजे से उठे बैठी हैं, तो लाओ चाह पानी, 2 कप चाह बनाए के दई दई। आय, 7 बजे उठब जरूरी रहत? जय बजे तोर सास उठे, जय बजे तोहिका उठी जाए के चाही। तो का बाबूजी, सासू अम्मा 4 बजे, 3 बजे रात का उठी जाए, इनका नींद नहीं परत तो का हम पंचे जवान जहीली हन, हमरे पंचन का ना नींद पारी? हाँ, ई तो कहीं 3 बजे उठी जाती, कहीं 4 बजे, कहीं 5 बजे, हैं, तो का हमहूँ पंचे उठी जाई? देख लिया बेटवा खड़ा है, वही के मुँह मा जैसे दहियो जामी जात है, दहियो। देख लिया तोहार दुलहिन कई भी जबान लड़ाई रही। अब बोलतू नहीं कुछ जौन बोले कोई। सासू अम्मा का कहना है ससुर जी का कि जौन है कि जय बजे सास उठे, जय बजे उठी जाई। बताओ, 3 बजे रात का इनका कहीं कहीं उठी जाती, कहीं 4 बजे, तो का वत्ती समय उठ के हम बैठी जाई? हमरे पंचन के औंघई लागत है, इनका बूढ़ बुजुर्ग शरीर है, इनका नहीं नींद आवत तो हमरे पंचन का का नींद ना आई? सुबेर उठते नहीं कि घर में कुटकुटौआ शुरू होइ जात है रोज, हम का बोली? का बोली है रे बेटवा? उठावे डंडा बा, भड़ी भड़ा शुरू कर दिया। अभी की दुलहिन का यहाँ घर में राखे कौनो फायदा थोड़ा रही है कि जौन अपने सास ससुर का ना सुने, हैं? हमरे न घर बनाए में रहे रही, हमरे न खर्चा खराबा में रहे रही, हमरे न सुनी है, अपने ससुर का ना सुनी है। जौन मन हुआ जौन करो तुम सास पतोह, हम नहीं जानित कुछ। जब जनती हो तोइका कि अम्मा का यहाँ चाही, जौन है सवेरे उठी जाती, चाह चाही तो बना के दई नहीं सकत है? अरे तो का हम 3 बजे रात का इनका चाय बना के दे दे, 4 बजे? इनका जौन टेम है 7-8 बजे पिए का नॉर्मल टेम रहा तो सबई मनई पियत है। जय बजे 5 बजे उठिए तो 5 बजे चाह पी लिया है। देख ले रे बेटवा, देख ले तोरी दुलहिन का कितना जबान लड़ावत है, देख ले। यही से कही तरह ने मोटल्ली से बियाह न करू। अब का जानी कहाँ फंसाए देहिन तोहारे फूफा। तो का कमी है सासू अम्मा हम्मा? पूरा काम धंधा करी, दिन भर दौड़ दौड़, एको मिनट का छुट्टी नहीं दिया तुम बच्चे हैं। तब ना सुनावई करत, सुनावई करत, सुनावई करत, हम कुछ बोली तो नहीं ना, हैं? लेकिन ई बात थोड़ा रहे कि जय बजे तुम उठियो, जय बजे चाह, 5 बजे, 3 बजे रात का चाह मिले के चाही। अरे अम्मा, मारे काहे? देख लिए तोहार बेटवा पूछत मारे काहे? यही ठे खड़े खड़े वही के दुलहिन जबान लड़ाई रही, अब पूछत मारे काहे? सासू अम्मा, मारे काहे ठंडी का महीना में? अरे कम से कम मुँहे मुँह जौन बात होत रही, होत रही। आय, अरे तुम तो हमरे पीछे पड़ी गए सब जने। काव नहीं करी थी घर में, काम धंधा बराबर करी आज तिनी के। आय, अरे 7 बजे तुमका चाह रोज दई थई, आय, तो 7 बजे अब उठे न, 6:30 बजे अब नहाए धोए बनाई त, हाय, काहे नहीं समझे कोशिश करतू? जब देखो जब लड़ो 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 लगाए रहतू। यही तन की पतोह है बेचारी, यही तन के सास के वजह से नहीं रुकी पौती, टिकी पौती ससुरे मइहाँ, फिर इल्जाम पतोहन के ऊपर आई जात है। हे जी, तुम तो कुछ बोला बहिना न बोली है, हमार कौनो गलती नहीं, बिना गलती के सासू अम्मा मारी नहीं हमका। जब उठा करे अम्मा बप्पा, जब उठी जावा करो, उनका चाह पानी खाना पानी टेम से बनाए के उनका दई दीनी करो। देख लियो कहीं भी चले गए हैं। हाय, हमार तो कहू सुनाई न वाला नहीं ना। अरे चाह पानी खाना पानी सब टेम टेम से काम करी थे। अब जा जल्दी से, यही फुटही आँखिन से दुई कप चाह बनाए के ला, हियाँ खड़े खड़े कानूने ना गढ़ू। लाई थे सासू अम्मा, हमार तो करम किस्मत ही फूटी गई। हम तो सोचे ना चला हमार मनसवा नीक निखारा है, आज वह नहीं बोला, बताओ भला। एकदम सही करे है, ई भी ना करी है तो फिर यह लापरवाही छाड़ी दई। काव करी, काव ना करी, अम्मा बाबूजी का कुछ कही नहीं पाई थे। दुलहिनीवा हमार गलत कुछ करत नहीं ना, सब कुछ तो ठीक करत, काम धंधा करत, तब ही ना हमारी अम्मा और बाबूजी वही का जिए नहीं देती चैन से। हम करी तो काव करी? हम रोज रोज ई घर के किचाहिन से रोज रोज बहुत दुखी होई गए। काव करी, अगर हम इनका छाड़ के हम देसा परदेसा दिल्ली बम्बई चले गए तब तो और यही का परेशान करी हैं। हमरे आगे जब ये भी करत ही हमारी अम्मा बाबूजी, अरे काहे नहीं समझती, हैं? जब वह सब कुछ करके टाइम पर दियात है, सब काम धंधा करत है, तब ही ना वही का परेशान करत है। ये हमार अम्मा बाबूजी कहियो ना सुधरी हैं, चाहे जतना समझावे कोशिश करो। ज्यादा कुछ कहो तो कही है कि अपनी मेहरिया के कैती बतलात है, आखिर वही का बियाह धर के लायन है, आय? आखिर वही का का कहो है यही नहीं ना, सब धर घर भर वही के पीछे पड़े रही हैं सब कहू। हम काव करी, कबो कबो तो हमार बहुत जो भी आई जात है, बहुत गुस्सा आवत ही घर से। हम ई घर छोड़ के दिल्ली बम्बई चले जाए, तब ना तो वही का जिए खाए ना दिया है, वह हमारे भरोसे आई है। काव जनी तो काव कर रही है? अब बताओ, संझा कहिया 7-8 बज गए हैं, ई नहीं कि जल्दी से बनाई दिए तो उंजेरे उंजेरे खाए पी के अपन छुट्टी मिले, ठंडी का महीना, अपन टेम से पहुड़ी बैठी जाए सब जनी। लेकिन यही का आधी रात तक का खाने नहीं बनी जात है। अरे पतोहिया, का करत ही रे? सासू अम्मा, बस ये उतई रहे ना, आज खाना बनावन तिनिक ब्यार होई गई। उ का है ना, कढ़ी पकौड़ी बनाई तरह निमा टेम तो लगता ही है। ई देख हम नानी का कढ़ी पकौड़ी को बनावे का कहा रे तोहिसे? ब्यासन धरा, अब जल्दी वह खत्म ना होई जाए वह ब्यासन, जल्दी चैन नहीं तोहरे कि मनई आए आवाई जाए, रिश्तेदार आवे आवाई जाए तो भला पकौड़ी सकौड़ी खातिन धरा रहे। आखिन देख ले कौनो चीज तो वही का खत्म करे पहिया तुली रही। शुरू होइगा सास पतवाहन कइहाँ। अरे तो सासू अम्मा, खाए का मन रहा, हम कहा बहुत दिन होई गए, महीना 2 महीना होई गए, कढ़ी बनी नहीं, लाव बनाई लई, फिर बेसन पीसी लियाब। रोज रोज जरूरी है चना का दाली खर्चा करब, बेसन पीसब, आए? अरे धरा है तो डब्बा मइहाँ करे धरे रहन, धरा नहीं रह सकता कि भला पकौड़ी सकौड़ी केउ आए आवाए जाए नात रिश्तेदार तो भला धरा रहे, लेकिन नहीं, नानी कौनो चीज मरजाल की धरी रहे घर मा। ए भगवान, का बताई, ये अम्मा हमारी, बनाओ तौ आफत कौनो चीज नीक, अ ना बनी नीक खाना तौ आफत, कही कि वहाँ झूर खवाउती हैं। सासू अम्मा, अब बनी गई है, अब खाए लियो, कढ़ी पकौड़ी बनाए ना तने प्यार प्रेम से। अब का बताई, हम नहीं जानित रहन कि तुम जौन है नाते रिश्तेदार खातिन बेसन धरवायो है, फिर पीस लियाबे सासू अम्मा। यह पतोहिया आपन मनमानी करत जब देखो जब। भगा, एका कौनो जरूरत नहीं ना, हम दूसर दुलहिन लउबे अपने बेटवा का। हे बूढ़े, तुम सही कहत हौ। अब यही का ई घर मा बसरी नहीं, नहीं, ये तो हमार घर चौपट करे में लागी है। हम दूसर अपने मन के दुलहिन लउबे, पतवाह लउबे, जौन हमार पंचन का कहा मानी। हे पतोहिया, बस बहुत कर लिहा हमरे घर मा मनमानी, ठीक है? अपन डियारा डम्मर उठा और जा अपने नैहरे, और चाहे जहाँ कुआं तालाब मा मरी जा जाए। तोर जरूरत नहीं रोज रोज अपनी सास से लड़ा कर, रोज रोज एक बात तरिया नहीं करत है अपनी सास से। तोहार ससुर का कहा सुनाई नहीं परत तोही का? ई घर का मालिक बोली रहा है। अरे घर के कपड़ा उपड़ा जौन अपन हुए पैक कर और निखारी हियाँ से, कौनो रिश्ता नाता नहीं घर से। हम अपन दूसर पतवाह लउबे अपने बेटवा का। हमार बेटवा रोकी ना, एके चक्कर में ना रहे कि हमार बेटवा रोकी। हमार बेटवा का मुँह ना दिया, हमार बेटवा रोके वाला नहीं तुमका, ठीक है? वो हमरे कहे में चली, हमरे घर दुआर मा रही रहा, हमार जौन है कमाई खाए रहा, खेती पाती हमरे घर मा रही, आ हमरे कहे पर चली, हमार बेटवा आई। हे जी, कुछ बोलत काहे नहीं? सास ससुर भगाए रहे का हम सही में निखरी जाई? हमारी कौनो गलती नहीं, तबहिनो बताई, घर से निखरे के कहत ही सब जने। बेटवा रे, अपनी दुलहिन का कहि दे, अपन सर सामान उठावे, निखर जाए घर से। हाँ बेटवा, अपनी दुलहिन का कहि दे निखर जाए। बहुत होई गई एका मनमानी। हमसे ना पूछ ना जाँच कढ़ी पकौड़ी बना के धर दिहिसी। अरे बेटवा, खड़े खड़े मुँह का द्याखा, तोर महतारी बाप आहिन, जौन कही तो जौन करू। हे बाबूजी, निखरबे तो हइये अपनी दुलहिन का, निखरी तो हइये यह। जाओ, तुमका यस नहीं सोचन है, यस धोखेबाज निखरिहा। हम तो सोचित रहन कि भला तुम तो हमार साथ द्याबई करिहा। लेकिन बाबूजी और अम्मा, यह सुन लियो, दुलहिन तो हमार निखरबई करी, वही के साथे साथे हमहू निखरबई घर से। बहुत तोहार पंचन का तारा तमाशा देख लीना। अपनी दुलहिन के लइके हम जाइत दिल्ली में रहब चाहे बम्बई में रहब, ई घर में ना रहबई। जब से हमार दुलहिन आई वही के पाछे परि गए तुम पंचे, कलेस में कलेस, लड़ाई में लड़ाई, रोज कलेस, रोज कलेस। अबई तक का तो हम नहीं बोलित रहे ना, आज हम बोलित है। बहुत होइगा तोहार पंचन का इतना जौन है प्रताड़ित करब, बहुत हमरे दुलहिन का परेशान कर्यो है। बस अब बहुत होइगा, रहा जा तुम पंचे मनमानी घर में। आ ठीक है, हम जाई जाए अपनी दुलहिन का लइके, तोहरे जायदाद के, घर दुआर का, ई सब पैसा कौड़िन का जरूरत नहीं, कमाए खाए लियाबे हम पंचे। आज हम खुश हन कि चलो हमार मनई हमरे साथे तो है भला, हमरे सास ससुर के कहे में नहीं आए, गलत सही का फर्क तो पता चला इनका। अरे बेटवा, ई का कहत ही? अरे तोहार दुलहिन गलती करी तो उका घर से भगाए रहन तो हमार बेटवा आए। हाँ बेटवा, अरे दुलहिन तोहार गलती कर रही तो वही का हम कही रहन, तोही का तो हम कुछ कब्बो कुछ कहता नहीं ना। आई तो फिर काहे बीते जौन है बोली रहा? अब तोही का कौन जरूरत दिल्ली बम्बई कमाए का? अरे ई घर का अकेला जायदाद, खेती पाती, घर दुआर इतना बड़ा बनावा है तोहरिन खातिन तौ। हे बाबूजी, हे अम्मा, हमका दूसर बियाह नहीं करे, समझ लियो। हम अपनी दुलहिन से बहुत प्यार करित है, बहुत प्रेम करित है, ठीक है? हाँ, अब तुम्हरे पंचन के कहे में हम दूसर अब बियाह ना करब। अब रहि गई घर दुआर, खेती पाती के बात, हमरी खातिन बनाए है, तो हमका काहे नहीं जिए देतू? ना हमरे दुलहिन का जिए दियो। जब वही का नहीं जिए देतू, सकून से खाए पिए नहीं देतू, रहे नहीं देतू, तो का हम जी पउबे? हैं? जहाँ हमार दुलहिन जाई, जहाँ हम जाब, वही का लई के जाब। आखिर हमरे मूड़े मत्थे वह आई है, हमरे मूड़े मत्थे वही के महतारी बाप बियाह करिन, तुम्हरी खातिर नहीं करिन। जब नहीं रहे दे रही वही का, तो हम लइके जाब, वही का कौनो गलती नहीं ना, वही का साथे अपने रखब। चल, अब खाना वाना दिए कौनो जरूरत नहीं, नहीं लगे, अपन बैग पैक कर, आ हमहू पैक करित, चल चली निखर चली ट्रेन से। चलो फटाफट सामान पैक करो, चलई। यही बीत के सास ससुर आही, जौन उनकी वजह से पतवाहे अपने ससुरे में नहीं टिकै पउती हैं। मनई कहिहैं कि महतारी बिगाड़े रहत बिटियन कहिहैं फोन कर करके, हियाँ उल्टा ही चलत है। सास ससुरे जौन है नहीं रहै देती सुधे अपनी पतवाहन कहिहैं, तो कहाँ से पतवाहे आजकल की रहै? एकदम सही कहे जी। हमार सास कहती हैं कि जौन है कि फोन लिहे दिन भर बतलावा करती अपनी महतारी, जबकि हम 5-5, 6-6 दिन बीत जाती, हम फोने नहीं करी। मानित कि कौनो कौनो महतारी बिटिया रहती हैं, आ महतारिन का हाथ रहत अपनी बिटियन का घर बिगाड़े में, लेकिन हमार महतारी यही बीत नहीं न। जब से बियाह भा, जब से यह संस्कार दियत कि अपने, यह शिक्षा दियत कि अपने सास ससुर के सेवा करो। आ सबसे पहले सास ससुर है, मनसवा है, बाद में हम पंचे हैं। हम पंचन के लगे चाहे हाल चाल लियो चाहे न लियो, लेकिन अपने सास ससुर का ध्यान दियो। लेकिन यह बात समझावत समझावत हारि गए, लेकिन नहीं समझे तो नहीं समझे। अंत दर्जे में यहाँ अकेले रहे के नंबर आएगा। अरे पतोहिया, हे बेटवा, हाथ जोड़ित है, इबे छोड़ के हमका ना जा, दुई जने अकेला रहि जाबे ई घर मा, हमका नहीं दूसर पतोहिया लावे का। हमका अपनी गलती का एहसास होई गवा है। हमारी पंचन के गलती है कि वजह से हमारी पतोहिया नहीं रहि रही घर मा, जाए रही है। हे पतोहिया, हाथ जोड़ित है, हमरे बेटवा का ना लइके जाए, तोहू रहू ई घर मा सुकून से, हमहू का रहइ दे। सासू अम्मा, ई तो पहिले सोचे के चाहत रही ना, अब तो हम लइके जाब तोहरे बेटवा का। जब बियाह करिन हमरे साथे तो जिम्मेदारी निभावे, चाहे दिल्ली लइके रहें, चाहे बम्बई लइके रहें। ए पतोहिया, हाथ जोड़ी तोहरे, हमरे बेटवा का अलग ना करू। हम पंचे बूढ़ा बुढ़ऊ कैसे रहब? तोहू ई घर मा रहू सुकून से, हमहू पंचे रही। हमका अपनी गलती का एहसास होई गवा है, जौन हम पंचे करेन है, इतना परेशान गलत करेन है। दूसर पतवाह आवे तो वहू तो कौनो भरोसा नहीं, वहू यही तन के निखारे तो। अरे तू तो कतनी अच्छी स्वभाव का है, तब हम पंचे न जानेन मानेन न समझेन, तब और कहूँ कैसे हम पंचे समझ लियाब। ठीक है, हम तो माफ कर दीन, अपने बेटवा से पूछो। ठीक है अम्मा, बाबूजी माफ कर दीन है। दोबारा जबान से यह ना शब्द निखरे के चाहिए कि पतोहिया के घर से भागा। जौने दिन पतोहिया के घर से भगइया, वही दिन हम ई घर से निखर जाबे। जिम्मेदारी लइके आन है, पूरा मांग मा सिंदूर भरेन है, आई बियाह करेन है, कौनो खिलवाड़ थोड़े है कि एक छोड़ी एक पकड़ी, एक छोड़ी एक पकड़ी, आई? अरे एके जिम्मेदारी लीना तो निभावे के तो हमका ना परी, आ फिर एके कौनो गलती तो हम भगाए दई। माफ कर दीना। तो देखे भैया, बाबू, बहिनी, और कुछ घरन में यही तरह बात है। पति तो ठीक रहा, लेकिन सास ससुर नहीं ठीक रहत। आ सास ससुर के चलतन पतोहियन का घर से बेघर हुए का परत है। हाँ, आजकल के जौन सासो ससुर हैं, कौनो कौनो बिल्कुल एडजस्टमेंट नहीं करा चाहती, चाहे पतोहिया नीकी रहे, चाहे ना नीकी रहे। अरे, कुछ सासो ससुर का एडजस्ट करे के चाहिए पतोहिया के साथ, कुछ पतोहियनों का। तो आप लोगन का ये स्टोरी कैसी लगी, आप सभी लोग जरूर कमेंट करके बतावत जायो। और दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करो, लाइक कर दीन करो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट टॉपिक के साथ नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बहिनी भैया होरे राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।